अच्छा, इनहू मान जाए कि इनका छोड़ के तीन जने? नहीं, देखिए, इनका नहीं। अच्छा। हाँ। अरे, हम इनके पत्नी है तो हमार गिनती है ना होया। एक ही काम रहा यार, करबे, माला माल होइ सकत है। कमवा त पहले बताउबे। देखा, नेटवर्क मार्केटिंग के काम है। शुरू में 10,000 रुपया लागे, तो ओकर 4 दिन बाद BMW, Fortuner, कौनो भी गाड़ी मिल सकत है। चद्दरो रखे बिना पैसा ना रही बा एको रुपया। अरे, हम जानत रहे कि किस्मत बदलिन जाए। साले दोस्त लोग और परेशान करके रख दिए हैं, फोन पे फोन करते हैं। हेलो, नमस्ते, नमस्ते। सब एकदम बढ़िया है, अपना बताओ। नहीं, हमारा काम तो एकदम बढ़िया फर्स्ट क्लास चल रहा है। कुछ नहीं यार, बस मर्सिडीज से चल रहे हैं यार। काम ये बस यही नेटवर्क मार्केटिंग, तीन लोगों को जोड़ो, पैसा कमाओ। अभी लखनऊ में यार फ्लैट लिए भैया, बस 5 ही लाख। चलो, अभी हम भेज रहे हैं तुम्हारे अकाउंट में, ठीक है? अकाउंट नंबर अपना भेज दो बस। पैसा बहुत है यार। नहीं, पैसे की दिक्कत नहीं है, इसमें काम ऐसा है ना, काम समझ लो एकदम आसान। बस तीन लोग को जोड़ो, नहीं, कंपनी पूरा खर्चा तुम्हारा, रहने का, खाने का, कपड़ा, हर एक चीज पूरा कंपनी वहन करती है। ठीक है। जब थोड़ा पैसा आने लगता है ना, तो सभी लोग तेल लगाने लगते हैं। काम ही ऐसा है, आसान है ना एकदम। तू का करे ओकरे घरे कोहड़ा मांगे गऊ? जानत गेहूं बरबरात रहत हमेशा। हम कहते चली गए, कौन गलती अब है बतावा? का भा चली गए तो? ओकरे दुआरे तू जावा जिन करा बस। हाँ, काहे ना जाब, जाब, उ तोहार सारा पोल बतावत है ना, यही बिना तोरो मरचा लागत बा। पोल ना बतावत, उल्टा सीधा बताए, उ झगड़ा लगवावत है हमरे तोरे बीचे में। झगड़ा उ ना लगत, ता वैसे काम में रहत तब झगड़ा लगवावत है उ। मतलब हम वैसे हइये ही हैं, हम बेकार ही। और का, तू बेकार हइये बाटे, का कहबे तब है? हेलो रमेश भाई। हाँ। और यार? ठीक है। बदले नहीं तुम यार। यार, लेकिन हम तो पहचानत ना ही। ओ यार, हमें नहीं पहचान रहे हो? नहीं। अरे हम झुनझुन। झुनझुन? हाँ यार। कौन झुनझुन यार? कौनो झुनझुन के हम ना जानी। अरे यार, याद करो, तुम्हारे बुआ के चाचा के चाची के लड़के हैं हम। अच्छा, इतना पुराना रिश्ता तो हम कहाँ जोड़े बैठा ही? वही घिसी पिटी मड़ही है। एक बात बताई दी, हमरे घर के बेइज्जती करे जिन। नहीं। तनिक कमात होते ना, कौन दिक्कत न हो। इसीलिए तो हम आए हैं। हाँ, हमें देखो, बढ़िया सूट बूट में एकदम, उसके बाद चार चक्के गाड़ी, चार चार। हम कहा दे तोरे बा का, हमका दे देबे का? मिल जाएगी, काम करना पड़ेगा। कौन काम? बस तीन लोगों को जोड़ना है। तीन लोग को जोड़ेंगे? हाँ, तीन लोगों को जोड़ो और उसके बाद पैसा एकदम जान लो ऐसे उड़ाओ फटाफट। अच्छा, इनहू मान जाए कि इनका छोड़ के तीन जने? नहीं, देखिए, इनका नहीं। अच्छा। हाँ। अरे, हम इनके पत्नी है तो हमार गिनती है ना होया? ऐसा नहीं है इसमें, समझ रही भाभी जी, ऐसा नहीं है। बात ऐसा है, देखो, कंपनी का रूल है कुछ। का बा, बतावा तबे। जैसे हम क्या है, उसके सीनियर हैं। अच्छा। हाँ, तुम हमारे जूनियर बनना चाहते हो तो बताओ। हाँ, बतावा पहले कुछ ना। बताएंगे, बिल्कुल बताएंगे, हमारा यही काम है भाई। देखिए, मान के चलिए, कंपनी आपको एक BMW। BMW? हाँ, BMW, Mercedes, जो आपके नसीब में होगा, अच्छा, उसको देगी, ठीक है? उसके बाद आपका रहना, खाना, कपड़ा, सब कुछ फ्री। अच्छा। सैलरी की बात करें तो 1 लाख रुपए पर मंथ। हाँ। उसके बाद अब आपको इसमें करना ये है कि जैसे मान लो एक आदमी, हाँ, एक आदमी को पकड़ो पहले। अच्छा। उसके बाद उसको बोलो कि तीन लोगों को जोड़े। मतलब तीन का हम जोड़े, तीन को वो जोड़े। तीन का वो भी जोड़ेगा। उसके बाद फिर वो जो और बचे हैं, वो भी तीन लोगों को जोड़ेंगे। अच्छा। ऐसा काम है और काम में कुछ भी नहीं है। काम में कुछ भी नहीं है। अब हमें देखो, बढ़िया एकदम फर्स्ट क्लास मर्सिडीज से चलते हैं। लेकिन आज पैदल है। ओ यार, असल में तुम्हारे गांव का रोड बहुत खराब है, गाड़ी वहीं पक्के रोड पे खड़ी कर दिए हैं। कोनो गदेला मार दे ना, कचो फूट जाए। ऐसा है तुम्हारे गांव में? ना, हमरे गाँव ऐसे ना है, हमरे गाँव बहुत ईमानदार लौंडा है। हाँ, जो सामान जहाँ धइ देबे, वही ठाम मिलत ही है, जान ले। अच्छा। हाँ। और चाहे जैसे मिले, मगर मिले वहीं। अरे, तुम लोग कहने का मतलब क्या है? गाड़ी हमारी वहाँ से गायब हो जाएगी? ना, गायब ना होए। गाड़ी आज गायब होगी, कल दूसरी मिलेगी यार। कंपनी वाहन करेगी भाई। अच्छा, कहाँ जाए पड़ी कमवा करे? जाना कहीं पे नहीं है। हाँ। जाना कहीं पे नहीं है। सबसे पहले आपका रजिस्ट्रेशन होगा हमारे पास। तो कइ दे। बिल्कुल कर देंगे यार। ठीक तो है ना? हमका तो जैसे ये कमो करत बाटेन, इनका बताओ, इसे हमरो जोड़ ला, हमहू तीन आदमी के जोड़ देब, तो दू जने महीना में 1.5-2 लाख रुपया आए। ई मेहरारू सेम ना होए, असल मेहरारू मिल पिचाल करे लागत है ना। बात एकदम सही। तू ज्यादा ना बोला ना, बता देत ही। देखो, ये काम आपको ठुकराना है तब भी बता दो, नहीं ठुकराना है तब भी बता दो, इसलिए कि इससे आपकी लाइफ बन जाएगी। आप लोग कहीं भी जा सकते हो, फ्लाइट तक का टिकट फ्री। मतलब घर न बन पाए? घर भी बनेगा यार, 1 लाख रुपए पर मंथ की सैलरी जो दे रहा है। अच्छा, हम कहे लाइफ बने बस। हाँ, तो नाम बताइए, रमेश। हाँ। रमेश, सन ऑफ? झगरू। झगरू। गांव? गांव तिगुड़ी। चलो ठीक है, ये एक काम करो। हाँ? ये जो रजिस्ट्रेशन फीस है ना, हाँ। ये आपको 10,000 रुपए अभी देना पड़ेगा। हाँ, कल खोखा नाम रे बाहो, ना हम देबो अपना पैसा वैसा। अरे क्या सोच रहे हो यार, आज 10,000 दोगे, हैं? कल से आपकी ड्यूटी चालू। एक बार पहले बताओगे ना भाई, पैसा लागे। अब यार देखो, स्कीम हम आपको बताने में भूल गए, चलो गलती मानते हैं, लेकिन भाई 10,000 रुपए आपको तो अभी देना पड़ेगा। 15,000 उहे रखे रहे, चद्दर धरा हुए पर। हाँ, चला उहो दे दे, चद्दरो ना रखाई जाए, ठीक बा? अरे चद्दर की बात छोड़ो, इस पे लेंटर लदेगा, लेंटर मात्र ज्यादा से ज्यादा 4 महीने बाद। अच्छा, हम कहत ही ना, रुका, लावत है। जैसे 15,000 देत बाटे, हाँ। ड्यूटी इनके ज्वाइन हो जात बा, हाँ, हाँ। तो कुछ एडवांस दे देना, फिर चद्दरिया रखवा ली। हाँ। देखिए, अभी एडवांस नहीं मिलेगा, आपको पैसा देना पड़ेगा। हम कंपनी में जाके जो है इसको रजिस्ट्रेशन कराएंगे, उसके बाद इनको फोर व्हीलर की चाबी, एक फ्लैट मिलेगा रहने के लिए, खाना, कपड़ा, हर चीज, सब कुछ कंपनी देगी। अच्छा, के घरो मिले? घर भी मिलेगा ये। तो कौन जरूरत बा चद्दरी रखे का? वो आपकी मर्जी है, आपको वहाँ पे रहना है कि उसको भाड़े पर देना है। जैसे अब हम हैं, हमें चार फ्लैट मिला है भाई, हम सीनियर हैं। 10,000। चलिए ठीक है, तो ऐसा है, आपको कपड़ा, उसके बाद गाड़ी, हैं? हाँ। ये सब चीज मिल जाएगी 4 दिन के बाद, लेकिन उससे पहले कंडीशन है। का? आपको तीन लोगों को जोड़ना पड़ेगा। अरे, वो तो मिल जाई, हम जोड़ देब। अगर जोड़ लोगे तो उसके बाद आपको मान के चलिए BMW या फॉर्च्यूनर और उसके बाद ये मर्सिडीज, हाँ। इसमें से कुछ भी मिल सकती है। वैसे कोशिश करेंगे आपको BMW दिलाएंगे। ठीक। चलिए ठीक है, मिलते हैं फिर, ठीक है? ठीक। हम कहा थे अगर गड़िया मिल जाए, हाँ? तो हमका नैहरे लिया चलबे? पहले सीखब की? अरे सीख ले तो लिया चले। का हो, कुछ बड़ा उदास बैठा है यार? का बताई भाई, बहुत बड़ा दुख है, ओका सुन न पउबे तू। यार, हमरे कान है, हम काहे ना सुन पाउब? जानता है भाई? हाँ। अरे यार, एक जन यार नेटवर्क मार्केटिंग वाले, अच्छा। मतलब अपनी कंपनी में जोड़े, जैसे तीन जने जोड़ा जात है, तो हमका यार कहेन तोका जैसे जुड़ गया तो तोका मर्सिडीज गाड़ी मिले, BMW मिले, और का कहते बढ़िया मकान मिले। जुड़ गए होगा तू लालच में आके। जुड़ गए यार, 20,000 चली गए, और ऊपर से अनगिनत डंडा मार के। के मारे, बाबू का तो? बाबू मारेन यार। उन्हें पैसो रहन का? हाँ यार, चोराए रहे, दे ना पाए। को भगत? हाँ भाई। एक ही काम रहा यार, करबे, माला माल हो सकत है। कामवा त पहले बताओ बे। देखा, नेटवर्क मार्केटिंग के काम है। शुरू में 10,000 रुपया लागे, तो ओकर 4 दिन बाद BMW, Fortuner, कौनो भी गाड़ी मिल सकत है। और तो ओकर रहना, खाना, पीना सब हुआँ फ्री है। जानता है, रजिस्ट्रेशन करावे के पड़े, 10,000 लागे हुए, हम तो आप पे करा लीन। ओनहु कराए के बैठा हूँ, पूछा। पाई होइहैं तो फिर। कब कराया हो? 2 महीने पहले। कहाँ बा गाड़ी ओड़ी है? सब पेलाई है। कुछ नहीं, जौन 20,000 रहन, वो चली गई। वो चली गई? हाँ, तुहूँ पेलावे। को मतलब फर्जी है का ई सब? आत है ये। नाहीं, फर्जी ना जानता, 10,000 में तोका BMW मिले भाई, हाँ? यार, हम 15,000 रखे रहे, चद्दर धरा हो गया, 10,000 हम दे दिन हम फिर। गए। ऐसे हमारे मुड़ो को ना झर गया है। हमरे पास दिमाग है, तोरे पास दिमाग तो है नहीं, जे आए फर्जी लालच दे, ऐसे लबर लबर कुकुर घोन ललचिया जाबे। अरे ना है यार, कहीं तीन आदमी जोड़े गए तो हम तोहरे लगे एक बार यार। हमहू जोड़े नहीं करा रहे हैं। जोड़ा जा, और दूसरे के देखे, दूसरे गाँव में जिन मारो जाए बांध के। जोड़े के बजाय हमारे एक एक हड्डी टूट गया है अलग अलग। अगर भेटाई ये ना, उनका सन कई डब इतना मारब। के? तू पहले हेर ले उनका, सन बाद में करे। काहे? के रहन? हमहू हेरत रहे ना पाए आज के तक। रहन बताओ? अरे, एक ही रहा लौंडा, करिए करिए रहा, ऐसे मोछ रखे रहा, ऐंठे रहा। ना, फिर हमारे दूसरे जने जोड़े रहे उनका। यार, लेकिन हमारे रिश्तेदार बताए, लेकिन रिश्तेदारी इतना लंबा बता दे सर, हम खुदे ना जान पाए। ना जान पाए ना, सिर्फ लालच में दे दे, रजिस्ट्रेशन करा ले कि BMW मिले, पक्का घर मिले, ई मिले। अरे यार, अब मेहरारू का बताऊ हम? गए नहीं ना। जइहे ये लालच ऐसे हो, चीजें हटे ना। ई बिना कहा जात लालच में जिन पड़ा, जौन कुछ करा अपने कमाई धमाई करा, तब तो सब दिन बस कान का तुझे पढ़े या। प्रवचन न पेला, बहुत अमीर नहीं हो गया तू। छप्पर में रहता, देखत ही। ना तो तू अमीर हो गया, 20,000 और तू गंवाया। हाँ, तो हमारे गया, गया है, तू बड़ा अमीर हो गया है ना, लग बैठा है, गठी लग दे दे हमका। हमार तू हो ना गया, हम तो खुशी है तेरे खान रोत ना हाँ, तो बैठा। ना गया, बड़ा अमीर भऊ नहीं है, चला। आज हियाँ कला बताओ तो। बता तू, गुस्सा लगबे करे। सुना ता? का बा? 4 दिन हो गया ता गड़िए तो होबे ना भबे। एक बात बताई, बिगड़बू ना? नहीं बिगड़ब ना, बतावा। सही से ना बिगड़बू? हाँ, सही सही ना बिगड़ब, बताओ बे। वो जो ना रहा, फराड रहा, पैसो लेके चला गया। हम का दे तोका ना लेके चला गओ, तू लेके चला गओ, छुट्टी मिल जात। 10,000 रुपयो दे दिया। अरे, तो हमरे अकेले ना लइ गया, गौना में सब लेके चला गया। हाँ, गौना वाले के हम ठेका ली नहीं, गौना वाले के तो बात और बा, चद्दरो रखे बिना पैसा ना रही बा एको रुपया। अरे, तो हम जानते रहे कि किस्मत बदलिन जाए। हाँ, वो तो किस्मत बदल जाए ना। किस्मत तो हमार फूट गई, जौन तोरे साथे बिये उठे हम। कहूँ तो बिगड़ब ना, काहे बरबरात गया फिर? का ऐसे सहूरा में बिगड़े ले तो उठाओ डंडा पीटे लागे ना, सही कह दे। फालतू ना बोला अब। नहीं तो का करबे, हाँ? का करब हम? का करब हम कह के?